हमका तहार मन कहत है तोसे किस करे के। मैं भगवती गाड़ू, अब आई कायदे से खड़ा रहना, लोथार पोथार मारा। देखवारी दिया जाता है। लड़की ठीक बा कि नाय? एकदम करेक्ट बा। एकदम बढ़िया टंच माल चाहिए। हाँ ससुर, टंच माल चाहिए। बात तहार है, हम आई। अगर हम न जाई, तहार रिश्ता ही नहीं तय है, समझा? अच्छा चला, मस्त ना हो तो हम नहीं क्या दे। ए बेटवा। हाँ। अगर बेइज्जती भई ने। हाँ, लड़की नहीं रहा है, हम बेइज्जती न कराओ बाबा। बेइज्जती ना हो चाहिए बेटा। ठीक है। आइए, बैठा बाबा, बैठा। अरे बाबू उठा, हम नेता है, हमका बैठे देबा? हाँ, सारे नेता बना है। देख ला। बाबू, ई वाली बड़ी निक लागत है। अरे बाबू, ये चाहे। अरे, का बोले? अरे बाबू ना, एकर चेहरवा करिया है। अरे ससुर, आपन आपन बेइज्जती कराउते यार, हमरो बेइज्जती कराउबे का, समाज में हम मुंह दिखाऊ? ना वा, अगर सारे ई बियाह कैंसिल बने तो कोई गाड़ी पीस को रही है। नहीं बाबू, कैंसिल ना होए, हमके पसंद आए लड़की। आवा। अरे बाबू, जल्दी सेटिंग करावा, हम सही नहीं पावत हई। कराओ सेटिंग साले। अरे तय वही तय कह रहा है। अरे हे बहिनी, जवन हाउ नेतवा है ना, वो ज्यादा तालमेल चलावत बा। हमसी थोड़ी तोसी चलावत है। अरे बाबू, रच के उठा तो। हाँ बेटवा, बोला। अरे बाबू, उनसे रच के बात करा, हमका लड़की रच के बतलाई का है। ठीक है। ए भाई, ये यहाँ आओ रच के। अरे यार, दुन्नो जने बात करवइया हैं। हाँ, हाँ, जाई बात कर ले, आजकल के जमाने चल। मिट्टी। हाँ। जा, हाँ, का नेता जवन है ना, जा, तोसे 5-6 मिनट बात करे चाहता है, जा, देख ले कैसे है। बतावा, कौन बात करबा? अरे, ये बिना तोका ई कोने में लियाई का है? तू बहुत सुंदर हो। आओ बतावा, कई तक पढ़े हो? पाँच में पाँच ना फेल है। चला ठीक है, हमरे लाए बाटू। अच्छा, काउ काउ बनाए लेतू तू? सब चीज बना ले खाना में। अच्छा, ई बतावा, आजकल जमाना में केहू से फंसित ना यहू? नाही, तू बतावा, तू ना फंसा है? अरे नाही, हम इन्हन सब दूर रही थी। बहुत दूर रही थी। अच्छा, तब तो हमरे बराबर तू बाटू। ई नाव गाँव पूछे खातिर बोला रही है, हुआं ना पूछ पाए हैं। अरे नाही तो हमका तहार मन कहत रहन तोसे किस करे थे। मैं भगवती गाड़ी, अब आई कायदे से खड़ा रहना, लोथार पोथार मारब। अरे शादी तो होइन जाए हमार तहार, आवा चली। जब शादी होए तब होए। और सब ठीक बा तहार? हाँ, तोहार ठीक है। Hi sweetie, I love you, I love you, I love you. Hello. हाँ, हेलो। हाँ, अरे, हम पुष्पा बोलती ही, बाटू भले कि इतने दिन से फोन नाय किहू? तुहूँ तो नाय करे। अरे, सुनत ही तहार देखुआरी आई है। हाँ, अब मने आई है। आई है ना? हाँ। हाँ, तो जितना देखुआरी आई है, तुरंत मने के नाई पिटना उठावा, खेदिन दा, नाई तो हम आउब ना, तो साने के मरते ही भगाउब हियाँ से। अरे, भैया खड़ा हैं। भैया खड़ा होए चाहे भौजी खड़ा होए, ओसे ना मतलब बाटे। हम है पुष्पा राज, पुष्पा जो कभी डरता नहीं है साला। अपन के रहते हुए तहार शादी, हाँ? ऐसे कैसे शादी तहार होए नहीं देबे? आ शादी होए तो केवल हमरे साथे होए तहार। हम है पुष्पा राज। तब ई सब हमार से काम ना होए, तू आवा तब आपन काम करा। हाँ, ठीक है, हम आवत ही, तब तक तू संभाले रहू। चलो। हाँ, जिन करू। ठीक है, रखा। केकर फोनवा रहन, तोहरे यरवा के, तोहरे जीजवा के? हमरे जीजे के रहन, भगवती गाड़ू। अच्छा, तोहरे मौसी के नाई फोन कर दे रहन है, बतावत हूँ। तहार दूसरे टाका भिड़ा बाबू, बतावत हमरे जीजा के फोन रहन है, तो हमार फोन आई। अरे काहे स्पीकर डाली हम? हाँ, स्पीकर डलवा, देखी के है। हेलो। हाँ, हेलो। हाँ, कहाँ बाटा जानू? अरे, यहीं आए, यहीं रिश्तेदारी में। नाही, हम तो सुने कतौ देखवारी करे गया है। अरे नाही, देखवारी नाही करे गए, आए हैं रिश्तेदारी में। देखा, अगर हमका छोड़ के जाबा त ठीक होए ना, एका बताई देता है। अरे नाही जानेमन, हम तोका काहे छोड़ के जाबे? हाँ, देखवारी करे जाए तो नहीं क्या बे? हाँ ठीक है, रुका थोड़ी देर बाद फोन करू, रच के मामला में बिजी है। नाही, मामला में नाही, कब आवत है हमरे घरे, एका पहले बताओ। अरे अबे आवत है, 2 घंटा बस रुक जा। ठीक है जानू। ठीक है। ई के रहन, तोरे दीदी रही, मौसी रही तो? अरे, ई जिन बोला, हमरे बगली के रहन, गाँव के रहन ही। पूछत रहन कब अउबा घर, आ कुछ रिश्तेदारी जाई का उनके पहुँचावे। हाँ, जानू वानू के का कहत हैं? अरे, हुआँ चला सब ऐसे। हाँ, दूसरे से हाथ टांका भिड़े बाटे, हमका बताओ। चला पुष्पा, ही में फैसला हो जाए। चला। हम भले हमार बदनामी हो। हाँ, चला। बेटवा, हाँ बात बाबू। होइ गई? हाँ बाबू। लड़की पसंद बा? नहीं बाबू, ओकर पांच बार फेल। का बोले? कुछ ना बाबू, तोहर पसंद बा कि नहीं बा? जैसे तोहका पसंद हो, वैसे हमहू पसंद है। हमके पसंद बा। का भैया, बतावा। हमरे तरफ से बिया पक्की है। सर रुका रहा, जाए कोई रोवा रोवा गइया होइए डारे आई, उसे पानियो लेता हूँ। ठीक। ई रहा। ई बतावा पुष्पा भाई, मतलब चल त तहत गई, आए तुम सुनत ही देखुआ रहू आई हैं। हट! हमरे रहते हुए कौन सार ओका ले जा सकत है? अरे पुष्पराज बना है श्रीवल्ली बिदा। और जितना देखुआर आए होई ना, यही चप्पले से गाड़ी पे ये क्या के चप्पल मार भगाओ। अबे तू का हमका समझा? चला ठीक है, हमका का है, चला। तोका लड़कियो पसंद है? हाँ बेटी, चला था। के आहो? कौन लड़कवा है? भैया है। आ तू कहाँ से आई है? इनकर बाप, ए नेता है। हाँ, खबर। श्रीवल्ली, चल गई। चलो। अरे श्रीवल्ली, ये बोलत काहे ना बाटे घूम? भगवती काल पे केकर लइ जाए बाटे? अरे राम, अरे राम, अरे, अरे राम, अरे राम, अरे राम। के हो, पहले बताबू। अरे के हो तू? उनकर बहिन है। अरे। केकर बहिन हो? श्रीवल्ली के। अरे तो, ए, अरे तो बहिन ही हो, तो यस बोला, बहिन ही ना। अरे अगर तू श्रीवल्ली के बहिन हो ना, तो हम श्रीवल्ली के होए वाला मरद है। ई बतावा, बहिन हो तो चला ठीक बे, श्रीवल्ली कहीं तू हंसी भैया, वहाँ कौन दिक्कत है? अरे मारा जी ने मार कहा कहीं। अरे तू तो मारे खाता, मौक मरवा बता। अरे राम। भाग गन्ना गाड़े हमारे घर से। अरे पुष्पा राज ही भगाए देबो, तोहरे श्रीवल्ली कहाँ जाई है? दीदी, काहे मारते हैं, काहे? भगवती लूटा पता न कहाँ से आई बे। कहा था श्रीवल्ली? अरे हम तो कही है श्रीवल्ली। ए! ए! हम श्रीवल्ली का अपने लिया जाए आई बाटी। एक तमाचा मारा भी चार चक्कर दरिये खाबा। हाँ? पुष्पा, पुष्पा राज, अपन के होते हुए श्रीवल्ली की शादी नहीं हो सकती। भाग भगवती के लूटे, एक चप्पल मारब ना कमजोर करिया हो जाए। बेटो, उठा अपने हट गए। ए, खबरदार! श्रीवल्ली का अगर ले जाब तो केवल हम ले जाब, हम। पुष्पा भाई, ये देखा भैया, हम जात ही, ये नहीं यहाँ पर। अरे कहाँ छोड़ के जाते हैं हमका? अरे, अरे। बाबू, हमका ये लड़की चाहिए। ए, ले, ई ऐसी हमरे बहनी शादी ना हो, शादी करे तो हमसे करबे। हट करी अंडी, तोसे क्या करे? श्रीवल्ली, ये सल्ला मचब रे। बाबू देखा है, ये आया पता नहीं कहाँ से अपने बहनी के लिए आया जाता दीदी के। अरे हम पुष्पा राज है, पुष्पा जो कभी झुकता नहीं साला। ए, मुँह का मारो, कभी श्रीवल्ली की शादी हम करब। आज 6 महीने से हमारे इनका टाका भिड़ा बाटे। अरे लंगड़ा साले, अरे बताओ। अरे राम, अरे राम हो। अरे श्रीवल्ली बचाए ला हमका। अरे, चुप। दी तू बैठ। पहले कुल मिली चुप रह। अरे, अगर मत बेइज्जती भाई गाँव में, हमार बेटो नेता है, तो का जेल में फंसवाई दे। हाँ बाबू, हमका लड़की चाही, तो ये चाही। ओए। जिन, तोहार बियाहवा है, नहीं से कराओ, एकर बियाहवा अपने ऊपर। हाँ, हम कहाँ जाबे? आलू न कोलम हियाँ। अरे। ए, साले लंगड़ा, ए, बोले। हाँ, श्रीवल्ली से बियाह करब तो केवल हमार बियाह होए, और नहीं तो हो नहीं देबे हम। ससुर, तोहार एक पैर ऊपर और एक पैर जमीनी बा। पता न कहिया तू टपक जाबा भिखमंगवा ससुर, ओका लिया जाबा, काउ खियौबा पियौबा? हाँ, हमरे पास खोली है, खटिया है, अरे और तो बियाहवा के बदवा तो घर दुआरवा हमरा नाम लिखबे करी आप। ससुर, तू हो घर। काहे मारत है? घर दुआरवा लेबा, तोहार बियाह ना होए दे। बस, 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 बस। अरे ससुर, बस। भाग जा सारे लंगड़ाऊ, ना तोहार सरवा एको कई टंगी तोड़ दे। सारे आज के बाद देखाया जिन। लेकिन एक ध्यान दे, हम श्रीवल्ली के शादी कई के रहब अपने साथे, और नहीं तो हम केहू के साथे हो नहीं देबे। नेता, यहाँ बियाह करे आए बड़ा सारे, जाए के नेताई वहीं अपने गांव में दिखाया, आ यहाँ देखा हुआ ना, तो यही चप्पलों से मार के चेहरवा लाल कर देब सारे, देख लेब तोहरो, आ देख लेब, अगर मिल जाबा ना तो हाथ गोड़ काट देब, तोहार नेताई तोहरे गाड़ी में घुसेड़ देब। हाँ? अरे हे पुष्पा भैया, हियाँ आवा, हियाँ आवा, हम तोहरे बीच में ना आए, हम शादी करे, हमरे बाबू लियाई का, मारे लिखो तो हमरे बाबू के मारे। का बोले रे, का बोले? अरे तू लियाई का है हमका? सारे बियाह कैले हो पुष्पा उष्पा बहुत देखे। अरे हमका गोली नाहीं खाई क्या है, तू ही खाया। जा। हाँ, सरवा मारू गए, लतियावा गए, 10 ठो कोरऊ पाए, आ श्रीवल्ली गए। अरे हम का बताई, सारे नेतवा आपन हक जमा ले। अरे तो मिल जाबा ना, तो बच्चा बिना हाथे गोड़े कह देब तोका। देख लेबे एक जने के सारे, हम जात ही। कुछ ना चाही, बस अपन बिटिया सुख चैन से विदा कर जाए बस। ठीक है, ठीक है। दीदी, अगर हम जाब तो पुष्पो के लगे जाब। अरे नकिया जिन कटावा बे, बेइज्जती हो जाए। बेइज्जती होता ही नहीं हमसे का, ओका मार देहन रोवत से अलग हो। मारेन भले मारेन बिट्टी, तोसी हाथ जोड़ कहत नाक जिन कटावा, ना पापा घर से निकाल उठिहैं। निकालते ना, हमसे का करी?